डिसूजा भाई, नया साल मुबारक हो। काशी भाई, ई का कहत हो? ई तो अपने लिए खरीदा रहा, हाँ? नया साल। अपने लिए खरीदे रहा? हाँ, काशी भाई। नया साल का बोला, नया साल। अरे तो वहाँ हम कहते काशी भाई, हम ई का खरीदे ना अपने लिए नया साल। नया साल अपने लिए खरीदे, तो ये समझाओ भाई, का कहा थे हो? डिसूजा भैया, तू जान नहीं पाए हो, ई नया साल के बधाई दिया था काशी भैया। काहे बधाई, बयाना बट्टा में यहाँ हुआ था। सभे कोई मिलके गुड़ गोबर कर दियो, बताओ, हम बैठे हैं, सीधे बहुत परेशान कर डाले तुमको भैया, मूड़ पकाए लियो। नया साल मुबारक के बात हुआ रही हुआ, कोई साईं बधाई करवावत है, कोई कुछ करवावत। मुद्दई लाख बुरा चाहे तो का होत है? वाह, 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 वाह। वाह, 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 वाह। वह होई जौन मंजूर खुदा चाहिए। वाह, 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 वाह। क्या हंस न माना जी। हाँ। हमार सुनो। हाँ भैया, कहो भैया। जली से, जली का आग कहत है, हाँ। बुझी का राख कहत है। हम राख के ढेर से पैदा भए रहे, हमका काशी विश्वनाथ कहत है। अरे नहीं भैया, ऐसे नहीं, हम बता रहे हैं जिस तरह से हर इंसान दुखी दुनिया में, सुखी ना है कोई, ऐसा कौन बशर है जिसकी आँख कभी न रोई। वाह, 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 वाह। शेर कही। ऐसे नहीं, वाह, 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 के शेर मारे हो, शेर के पिछवाड़े में भी बैल मारे हो। वाह, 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 वाह। अरे दादा। हाँ, ऐसे अरे, नहीं। आओ, आओ, आओ। आओ दादा, बैठो। आओ, बैठो। बैठो। दादा, तुम ही कुछ कविता सुनाओ। दादा, तुम ही कुछ कविता सुनाओ, कम से कम सुनाए के हल नहीं है। इनका दादा का बैठाओ, लोरियन बोरा। कुछ सुनाया जाए नया साल पे यहाँ। भक्ति की सुनो। हाँ, सुना दीजिए दादाजी। अयोध्या ऐसो धाम जाको जानत है जहान, चार वेदों में प्रमाण, जहाँ श्री राम का मकान है। दादा, आई राम नवमी नहान को जहान जाते, बड़े बड़े संत ऋषि दर्शन को वाह दादा, वाह, क्या कविता कही है। वाह दादा। बड़े बड़े संत ऋषि दर्शन को जाते हैं। वाह दादा, वाह। बाजत नगाड़े धुधकारत चहुओर देश, और घनन घनन घंटा बाजे जहाँ शंकर दादा, तो दिल खुश कर दियो दादा। हाँ, सुनाई भैया। इम्मा मजा ना आया दादा। भैया काशी? कोई सुना दियो जौन चटबला तड़कता भड़कता हो। सुनाओ दादा, सुनाओ कोई बढ़िया बढ़िया चीज। देश के बारे में सुनाओ। देश के बारे में। हाँ, देश के बारे में। जो देश मिटा घुसखोरी न मार देता, सब पच गए चोरी। अरे वाह, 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 दादा, दिल खुश कर दिया। विश्वास करे ये देशवा के सत्यानाश करे। नाश होइगा, नाश होइगा। खादी यूरिया के घपला, कहूँ चंद्रा स्वामी के लफड़ा। लफड़ा होइगा। कहूँ चारा के घोटाला है, कहूँ मंत्री के देवाला है। वाह, दादा, वाह। बचा नहीं कौनो विभाग जहाँ लागे गवाह ना होए दाग। गुंडई के बल पर वोट लिए, वोटों के बक्सा फूक दिए। ऐसा? जतरा गुंडा बदमाश रहे, वो मंत्री नेता सब है भाई। ना सुभाष चंद्र बोस रहे, ना चंद्रशेखर आजाद रहे, ना भगत सिंह सरदार रहे। गांधी जीवन बर्बाद किहिन, तब देशवा का आजाद किहिन। ऐसा? नेता जनता को कूट लिहिन, नेता जनता को लूट लिहिन। जैसे चक्की पीसे किसान, वैसे पीसा जावे किसान। बाबा, क्या कविता कही है? महंगाई मा ना बरकत रही कमाइन मा। इंसाफ यहाँ ना मिलता है, कानून तलक का बिकता है। कागज फाइल सब ठीक रहा है, बाहर सब मटिया मेट रहा है। अब गिरे जहाज गाड़ी उल्टे और रोज रोज बस पलटे। जैसे अफसर निगरानी मा सब लाग रहे बेईमानी मा। वाह, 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 फिर। सुनो भैया। तमाकू खा जिन क्या फिर वाला खाओ। का कत्ल होए ना डाकू चोर को जेल होए। पैसा दे के वही छूट गए, फिर से आए सब लूट गए। वाह, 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 वाह। तो सरकार नशा के रोक करे, यहाँ गाँवे गाँव शराब बने। वाह, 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 वाह। थाने मा दारू बने है सिवाने। वाह, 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 वाह। जब बोलत है तब वही अंग्रेजी बोलत है। वाह, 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 वाह। बैठा सोची लिखबे तो भर जाई पोथी। और कहे भोला परी सब काम ते जो मौका पाओ। वाह, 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 वाह। क्या कविता कही? दोसर कहा दादा। अब एक चुटकुला सुना देती हूँ। बा, हमारा गन्नो छोला रखा है। चुटकुला सुना दे। वो हाल लेके चले चलते घर का हम। हाँ। अरे वो 15वा? हैं? का गन्ना कब छोले पर रहा है? अरे वह तलीवा पर लाग है, 1.5 बीघा गन्ना लाग है। ये सब जातिन मा पंडित मुल्ला ये लूटत है खुल्लिम खुल्ला। पंडित जी ब्याह करावत है 121 की। वाह, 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 वाह। कथा भागवत बाँचत है, तहाँ 10,000 तक पावत है। वाह, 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 वाह। हाथे पर बैठ ली है पोथिया, कहे बच्चा आज चो बचिया। जीव लगा बाप कई मरनी माय का, वही कहे न चूक्यो करनी माय। वाह, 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 वाह। दया करावत है, पूते से पिंड परावत है। वाह, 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 वाह। हो तू बापै के तरना तो दे डारो तू 10 रुपया। वाह, वाह। ना घूमे मारा मारा, 10 करवावे भंडारा। वाह, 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 वाह। उपकार करे लूटे वाला रोजगार। वाह, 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 वाह। अब मुल्ला के कुछ हाल सुनो, फैलाए हैं जंजाल सुनो। वाह, वाह, वाह। रोज अजान पढ़े, एक भैंसा खाए बिहान करे। वाह, वाह। बड़ी निगाह पढ़ावत है तो अच्छी रकम गिनावत है। वाह, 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 वाह। घर का जाओ, अब्बा से चंदा ले आओ। वाह, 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 वाह। बाबा, दोसर कहो। यार, तो दिल में ना दिलसाद करें, भी पैसा नहीं मिलाद करें। वाह, वाह। गरीब दाढ़ी लटकाया है, फूसन के झोपड़ी छाए। वाह, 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 वाह। मांगे लोन तेल वही गाजत है अपना अकेल। ए दादा, दूसर वाला सुनाओ, एक बढ़िया वाला, जो वो वाला सुनावा कर दे तब के। अरे वो वाला। ओ चुटकुलवा। अच्छा। वो वाला सुनाओ। हाँ, वो वाला सुनाओ। अरे चतुर नार पुरुष चूतिया, जय घर जोड़ मिले भाई। अब वही घर कई मरजाद कहाँ, जहाँ मेहरिन कहवे मलकाई। वाह, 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 वाह। जोते गोड़े भूखन मने दिन भर रहत है सिवाने परा। वाह, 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 वाह। मेहरी गेहूं बेचे काटे तंबाकू यो तोहरा। वाह, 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 वाह। घर का लौटे मेहरी से पानी मांगे लागे। वाह, वाह। तुरंत धर खासी हो गगरा पटक देते आगे। कहीं भर के गयो पीबे करियो हमसे मांगत हो चौकाई। और खाना कपड़ा के नहीं का भूख लगे तुम का खाई। वाह, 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 वाह। जाव लखनऊ शहर हम काला वो लहंगा साड़ी। कोई बोले कैसे जाई हम जब देखा नहीं रेलगाड़ी। दादा पा लागे। अरे वाह भैया। मौज, मौज। ए भैया, हाँ। भैया, और काची भैया, उपेंद्र भैया। चलिए भैया, जब मेहरुआ मरबो करी, हम बताओ हाल, काम पर रहे, काम छोड़ हियाँ आयन है। हाँ भैया, और हमार पतोहिया बहुत गुस्सा ही। अब चला जाए, का किन जाए रही हाँ भैया, चला जाए फिर। हमका चला तो चारों जाए। काटे का चला हाँ, जाए। चलो, चलो। चला डिसूजा भैया। चलो भैया, जियो खुश रहा, भैंसी के आड़े बंद रहा, भैंसी 52 ठे लागे, माथा मार मार खाओ, आ गए।